अरे बपई रे, बहुत पिरात है। सारेन बहुत मार देहेन, हम नाहीं जानत रहे सालेन इतना मार देइहीं। अब हमार मोटकी देखे तो और पगलाए। अरे मोटकी, कहाँ गए? ए मोटकी, कहाँ गए रे? दिखात ना ये। का हो, का चिल्लात हा? का मुँह फाड़त हा? अरे बपई रे, दहिजरा पूत, ई का होइ गवा तोका? बाप रे, इतना के तोका मार देहेस? का भवा हो, बतावा, का भवा? का बताई मोटका, हमार तो जौन हालत करे बाटेन तोका का बताई। बहुत मारेन सारेन हमका, अइसन मारेन कि गोड़वा हथवा सब तोड़ देहेन। कौन मारेस तोका दहिजरा पूत, कौन मारेस? हमका बताओ तो बताई, काहे बिना मारेस तोका? कौन मारेस, काहे बिना मारेस? कहूँ तो सुगऊ सतवा कर रहा है, तोका सुगऊ बन बराते लिया गया रहने, तोका ध्यान ना देहने, तो का करता का नहीं? काहे बिना मार खाया तो, काहे बिना तोका मारेने, बताओ हमका। मैं सुगऊ बुलावत हूँ, सुगऊ से पूछी थी, बुलाओ सुगऊ का, कैसे बतावा, हमरे आदमी मार देहन और अबे उनका पता ही नहीं है। अरे मोटका, का बताई तोका, बरतिया में आपस में झगड़ा भई, हम गए छुड़ावे। अब बतावा, जब छुड़ावे गए तो छुड़ावते छुड़ावत तो सारे हमका मारे लागिन। अब बतावा, हम तो सही के लिए छुड़ावत रहे, उन्होंने हमहिन के पीट देहन। अब का करी, हमरे समझ में नहीं आवत, हम कुछ कही नहीं पाए। तो वो सुगऊ कहाँ गए रहने? सुगऊ ना रहन तोरे लगा, तोका बचाई नहीं पाएने, लिया के तोका बराते घुमावे, हैं? लिया तोका बचाई नहीं पाएन। आवे ता सुगऊ का, आज हम बताई थी उनका हम, जो तोका लिया गए रहने। अरे मोरे बड़ बप्पा, ई का होई गवा तोका? के मारेस बड़े जने? इतना मारेन तोहार गोड़वा हथवा सब तोड़ देहेन। के मारेस? अरे का बताई ललका, बरतिया में झगड़ा भई, बराती घराती झगड़ा कइले हन। अब वही में हम सोचे चली छुड़ाए देई। अब के कहा छुड़ावे के, तो उन्होंने हमहिन के पीटब चालू कइ देहन, गिराई के। अब हम समझे नहीं पाए, अब का बताई, हम अपने आप को बचाव नहीं पाए, तोड़ देहन दही के। अब हम का करब बतावा, मोटका कैसे होए खेतवा परिया, कैसे गाय गेहुआ काटब। हाँ, हम तो सोचे रहे मोटका के साथे के काट लेब गेहूँ वहूँ, उनका हाथ बटाए देब, खाना बनाई देब, बर्तन माज देबे। अब कैसे होए, हम तो नाहीं समझ पावत है, अब कैसे करब हम। तू खेतवा बरिया जिन सोचा, हम बताओ, सब कइ लेबे हम। पहले सुगऊ बुलाओ, बताई, आज तोका लिया गया रहन ना, तो ओकर मार मार के छोड़ देनी है, उनका पता ही नहीं बाटे। का करी सरवा, मारत के तो भाग गवा उ, हमका अकेले छोड़ देहेस। अरे बड़े जने, कैसे लड़ाइया भई? का भवा, इतना कैसे मार खाए गया तू? पहले तू बताओ, तोका कैसे पता चली? अरे हम आवत रहे गौना वाले, बहुत बोलचार करे रहन कि बरतिया में झगड़ा होई गई और बनवारी काका खूब मार खाए गए। तो वही हम कहे बताई चली देखी घरे का भवा का नाहीं। तबे तो हमका पता चली गौना में ये बतिया सभी सब चर्चा करे रहन, तबे हमका पता चली। चला, आ गया मार खा के, चला लेटा फिर, ओलरा खटिया पे सोवा। का करी तोहार अब हम, सुबह पता ही नहीं ओकर, ओकर आवाज दहिजरा नाती के बताई थी ओका हम। दखिनहा दीदी, हमका तो कुछ गड़बड़ लागत है। बतावा, केउ नहीं मार खाए, सनहीन मार खाए अकेले। दाल में तो कुछ काला लागत है। ये कलुआ बताए, ये बताए, का बात ये है, का भारा, का नहीं। सही कहा दिया, कलुआ बताए, कलुआ बुलावत बताई, हमका तो कोई गड़बड़े लागत बा। सही कहा दिया ललका तू। बतावा, इन्हीं अकेले मार खाई गए, कुछ तो जरूर गड़बड़ बा। एक से बढ़ के एक दिखाला कसम से भैया माल तोरे ससुरारी में। रसगुल्ला का फेल करत बा सड़ुआइनिन के गाल तोरे ससुरारी में। अरे वो कलुआ गाना गावत के जाता है, बुलाओ का कलुआ के, वही बताए का भरा। हाँ मोटका दीदी, बुलावा कलुआ, बुलावा। ए कलुआ, ए कलुआ, यहाँ आओ। हाँ बड़की अम्मा, आवत ही, आवत ही। अरे बड़की अम्मा, का भवा बतावा, कैसे बुलाओ हमका? अरे सरवा, कलुआ आइ गवा, अभी सार पोल खोल दे हमार। का रे कलुआ, तहूँ गए रहे ना बरतिया में, देखे ना कैसे मारपीट भई, काहे बिना मारे इनका सब? अरे कलुआ नाहीं रहा वट समय पे, कलुआ घूमे गए रहा, खाना पीना खाए चला गया रहा। नहीं बड़की अम्मा, हम सथवई रहे बरतिया में, पूरा पूरा बरतिया में सथवई रहे, हम कतहूँ नहीं गए रहे। और झगड़ा उगड़ा तो कुछ नहीं भई रही। देखो दीदी, हम कहत रहे ना, कुछ तो गड़बड़ बा। हाँ रे, लागत तो बा कुछ। तब रे बताओ, का बा रहा? कुछ तो झूठ बोलता है। बताओ, का बा, का बताओ? अरे बड़की अम्मा, का बताई, बरतिया में दुआरा जाल लगा रहा, सब ना एक दूसरे के ऊपर बतासा फेंकत रहने। ओके एक लड़की है, मेहरारुअन सब बतासा फेंकई, ओके सब बतासा फेंकई, ऐसे ऐसे सब चलत रहा। ओकरे बाद बड़का पप्पा छते पे दू ठे मेहरारू खड़ी रहीनी, ये उनका ऊपर मारत रहन बतासा। बतावा, एक मेहरारुअन का लखत रहने, फिर वो कहती है, सुनकर मन से दुआन आइन देखिन, तिनका देख के कूटइ लागेन, खूब बकायदे। तो बतावा, मारे मार न खइहैं, ऐसन तो मार खाइन है। अरे नाही, कलुआ झूठ बोलत बा, ई साला हमेशा हमका फंसावत, झूठ बोलत बा। नाही बड़की अम्मा, हम तो सही बतावत है, मगर बाद में हमका बड़का पप्पा हमका मरिहीं, खूब हमका मरिहीं। ये तोका ना मरिहीं, चिंता जिन करब, इनका तो हम मारब, गोड़वा तो जो बच्चा बना और तोड़ देबे। घरे में मेहरारू देखे, हैं? इनकर इतना बुढ़ाई गया है, इनका समझ में ना आवत बाटे। अरे बड़की अम्मा, रहाई दे, रहाई दे, जिन मारा बड़का पप्पा के, जिन मारा, वैसे खूब मार खाए बाटेन, रहाई दे, सुधर जाइए जल्दी, धीरे धीरे सुधर जाइए। साला ई कलुआ है कि हमका मरवाई देस। कलुआ के सारे के हम बाद में बताई थे। देखो दीदी, बतावा आजकल के मनई झूठ बोलता है। बतावा, कहता है डीजे में मार खाई लेन, बरतिया झगड़ा होई गई रही। बतावा, करे करे हुआ नैन मटक्का, भले मार खाया, तबे सुधरबे तू सबे। हमरे मोटका जिज्जी धोखा देता है। बतावा, हमार इतनी सुंदर मोटका जिज्जी गए दूसर मेहरारू देखे। जा कलुआ, ते जा घरे अपने जा। जिज्जी, बड़े तनिक ओला रहे खटिया पे, अगर यहीं पड़ा रहे। जिन खाना पीना, एक दिन इनका सुधर जाइए, 2 दिन में।